मजा मिली नाही एसिया कुलरिया में, रानी जवन मजा पूरबी बयरिया में। जय राम ठेकेदार। जय राम भैया, और बैठा। और ठीक है। कहाँ घूमत हा? बस ऐसे ना आए, तोहे लगे काम आया हन। कौन कमवा है? धान लगावे के आन है। आए? धान। तो लग गए धनवा, यही मिनट हमसे बैठा ही धान लगावे बिना। अच्छा। हाँ। कैसन लेता है लगवैया? लगवैया पहले ही बताओ, पानी केथा से भरे, इंजन से भरे या कि बारिश वाला पानी रहे? बारिश वाला पानी रहे। बारिश वाला पानी रहे? इतना तेल महंगा है कि बारिश वाला पानी रहे तो 1200 रुपया बीघा लागे। हाँ। और अगर इंजने वाला पानी रहे तो 1000 रुपया बीघा लागे। अच्छा। हाँ। चले फिर कब लगाउबा? अब जब कहा लगाए दी। लगाई दे कल। कल लगाई दी? हाँ। लग जाए तो कुछ बयाना वयाना दे दिया जात की। अच्छा। हाँ। ठीक है, वो पैसो लगाई दिया फिर हमार। हाँ, ठीक है, लग जाता है धान। हाँ। पैसा वैसा के व्यवस्था करे रहा। हाँ, पैसा वैसा तुरंत मिल जाए, पैसा के टेंशन चला ना है। तहाँ परसों लग गए धान। हाँ। चला ठीक है। चला फिर। गो। बहुत गरमत है। का ठेकेदार? हाँ। मार धान वो लगाओ का। के मार धान करे का भैया? अरे धान लगावे के रहा यार। धान लग गए ता है। कब लगावे का है? कल। कल? हाँ। कल तो यार अबे हमका कतौ जाए का है रिश्तेदारी। परसों तो लगावे के होए, परसों एक जने कह दिन ही यार। मन लगो बे। लगावे के तो का पहले आवे के का बिना ना जानता, सीजन चल गया, सब धान लगवावे आवत। हाँ। तेरे को 1200 रुपये दे दे हम। 1200 रुपया? हाँ। इस साला 200 रुपये ज्यादा। ता पहले धान लागे जा। हाँ, जा। परसों तोरे धान लागे पहले। हाँ, पहले। बेरन वेरन उचरवाए रहा। हाँ। हाँ, ठीक है। अबे यार, ठेकेदरवा ना, बेरन वेरन सब उचार के आधा लगाउ दा यही। ए ठेकेदार, कहाँ जाता है तू? धनवा तो है, हिम लगावे का है ना? हाँ, हिम लगावे का है। हाँ? हाँ, हिम लगावे का है। ये है भैया तहार? हाँ। तो धनवा लगा देता ही तहार। हाँ, लगा दे। ऐसा नहीं लेता धान लागे, बेरइयो जा दिन, हाँ? हाँ, बेरइयो देखो तो फैला दे ये सब। हाँ, माने उन्हें लिया के आवत ही, वहीं आवत, हाँ। हाँ। बेरनिया, बेरनिया बहुत जल्दी चार्ज है सब। हाँ यार। ये क्या होती? ये क्या है भैया? हम विदेश से आते हैं यार। विदेश में आते हैं तो ये का करे आए हैं? आए हैं धान लगवाने आए। तुम धान लगवाने आती? हाँ। कितने दिन बाद आती? मैं बहुत दिन बाद आती है। एका ना जनता का भाई? नहीं। ना जानती तू? ई स्विमिंग पूल होती। स्विमिंग पूल इतनी बड़ी? और का, ई स्विमिंग पूल इतना बड़ा? बस इतनी बड़ी? नहाबे का? नहीं, नहीं। मजा आ जाती एक बार नहाती। तुम नहाती, मैं नहीं नहाती। नहा ले, नहीं मारा सारे पट्ट से हेड शॉट। कैसे लगता है इसमें? एकदम ठंडा ठंडा लगती। हाँ, चलिए। ठीक है, आज नहाती मैं इसमें। जल्दी नहा, कूदा यार, स्विमिंग पूल है, पागल बूड़ गया बे, इतना कहीं रहा ही। भैया नहावे? हाँ। ला टोपी हमका दे दे। चश्मा दे दे हमका। छोड़ दे। कपड़ा उतार दी? हाँ, कपड़ा उतारो नहीं, उसे कूद जाए, बहुत गहिर है, टेंशन ना ले। ये हमारे गांव का देसी स्विमिंग पूल होती। जल्दी कूदा भरने से। हटा ना, तुम लग जाओ, जाओ। और बढ़िया नहाए क्या है, हियाँ से तक तैरत जाए, वो कोने तक, ठीक है? जल्दी कूदा। भैया, बूड़ गया का तू यार? यार, तुम लोग मुझे गड्ढा में ढकेल देती। इनका पता ना है ना भैया, का विदेश से आया हो यार। अरे, विदेश से आके सबको पता ना बा। और सबको घूम रहा था, हमारा गड्ढे उड्ढे ना रहता है, वो माटी उटी ना रहता है। ये धान का खेत होती, इनमें धान लगावा जाता है, पगलाना का तो ये स्विमिंग पूल में नहा आया है। मजा आइस कि ना? मजा आइस कि ना? आँख देखउबे मारब सारे आँख निकल जे। ये से ढेला ना निकाल ले बस। पानी मर गए। पानी, पानी मर गए रे। मार, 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 मार। छोड़ दो। मार, मार। ए भैया, तू कहाँ से? बैठ के भर दे। मार, मार, मार। सही, सही से रहा, इनको बता दे। बैठ जा, तुमको मार। का बा? मैं का करता? ये नहीं धान लगावत है। तो हमारा कैसे ना? तू तो यार 1000 रुपये देत रहे ना। का काम है? ये 1200 देहन है। तो बात का ये है ना? बात से का मतलब बा? पैसा ज्यादा जहाँ मिले वहीं जाब। तो ऐसे कर बा? और का? चला ठीक है। लगावा यार, वहाँ पहले। चला जल्दी लगावा अपन। लगावा।